नमस्कार भाई एवं बहनों, मैं इस टाउन एरिया का चेयरमैन हूँ। आप सबके लिए एक स्वच्छ शौचालय बनवाया हूँ। कहीं बाहर जाने की ज़रूरत नहीं है। बाहर जाने पर सांप, बिच्छू वगैरह काट लेंगे और आपको पीड़ित होना पड़ जाएगा। इससे अच्छा आप शौचालय में जाइए। आपका अपना शौचालय है, आप शौचालय में जाइए, शौचालय को स्वच्छ रखिए, नहीं तो उसमें कीटाणु आएंगे और फिर उसके बाद बीमारी फैलेंगी कीटाणु से। जब भी आप जाएं, इस्तेमाल करें, तो उसे साफ रखिए। स्वच्छ भारत, स्वच्छ अभियान। घर के लैट्रिनिया में जाए नाहीं पाए, खाली नाहीं रहन, रच्च होइ जाई। अगर कह रहे हैं यहाँ दिन आवा के है ना, यहीं बार बार आवत है। पैसे वैसे लाई है? पैसवा भुलाई गए। बोहनी के पहर आ गया तो हियाँ हियाँ ठक ठक कराई। जा छब हाली जाऊँ, अगले आओ, जा भाग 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 यहाँ से, जा पानी उनी लेके जा। हाँ, जा, जा। आ गया, बोहनी खराब कर दे है। अरे हे, हे, कहाँ घुसा जाता है? कहाँ, कहाँ, कहाँ? बहुत तेल लागो, जाए दे, नहीं पैंटो। अरे, अरे, कहाँ भागा जाता है? हियाँ का करे हम बैठे? हर चीज के रेट है। जानत है ना, ट्रेन रुक सकत बारी नहीं। अच्छा, तो अपन रेट बतावा। जौने हिसाब से जाबे, हाँ, वही हिसाब से रेट है। बहुत लाग, बहुत जोर से। पहले बतिया सुना। हाँ। अगर देर तक करबे, ओकर अलग रेट है। अब पहिले चलाउबे, ओकर अलग रेट है। अरे रुकबे और सुनबे, हर चीज के रेट है। हाँ। अगर अपने आप सोचबे, ओकर अलग रेट है। अगर तोहका केहू पानी देत बा, ओकर अलग रेट है। जाने, सुनबे, अमूर कहाँ भागा जाते हैं? कम रेट वाला बतावा। अगर तोहका केहू पानी ले आए के दे, ओकर अलग रेट है। अगर तू हुआँ हगबे, तू शौच लेबे, ओकर अलग रेट है। अब जाए दे, जाए दे। अच्छा, कम रेट वाला बताए। अरे, कहाँ भागा जात है? अरे, अरे, बतउबे। जाए दे, जाए दे पहले। तब बाल्टी पानी ले ले, तब जा। अच्छा, जाते हैं। जब बंद। अरे राजू के बड़वा बंद कर लेता यार, गजब दिन खात बाटा राजू, जैसे उल्टी होइ जाए राजू। अरे कुल मछरिया ही मछरिया ही आवत बाटे, तो लगबे हमार पूरा शौचालय पूरा गंधवाई देबे। ये सुलभ शौचालय ये है का? हाँ, हाँ, ये है भाई, ये। का रेट है? पेशाब करबे तो ओकर फ्री है, और लैट्रिन करे जाबे ओकर पैसा है। हमका पेशाबे करेन का है। अरे कहाँ जात है? हम कैसे मान लेई कि तू जाबे हुआँ हगबे ना, और तू गत्ते से हग लेता? हम पेशाबे करबे करब। नहीं, देखा, हुआँ जाए के बाद काट ले, का मतलब निकले हमार? हुआँ जा दीन, हम तोहरे साथे चलब, हमरे विश्वास नहीं है। अरे तू का चलबा मर्दवा, बैठे, तू चलबा हमको देखाई। नहीं, हम जाए ना दे तो यहीं बहरवे खलियाई दी। नहीं, नहीं, हम तोहरे साथे चलबई। तू का चलबा? देखा, हर चीज के रेट है, पहले बात सुना। हाँ, बताओ। अगर पानी टोटी से लेब्या, हाँ, ओकर अलग रेट है। अब पानी बाल्टी से भर के ले आउब्या, हाँ, ओकर अलग रेट है। अब हमरे टंकी के पानी लेब्या, ओकर अलग रेट है। जाने दे, सुलभ शौचालय हमरे पहले दादा के रहन हा। हाँ, हाँ, तोरे दादा के रहा, वो हमरे हाथे बेच दिहेन। अभी हमार होई गया, समझा? अच्छा, साहब के रब जाए दे। नहीं, जाए के नहीं बे। अरे कहाँ जात है अंदरवा? आदमी है, उनके खरियाई दे तब जा। अरे कहाँ अमूर घुसा जाता है? अगर एक बात और है, सुनो, अगर अपने आप शौच लेबे, ओकर अलग रेट है। अगर हम मनई भेजब, ओकर अलग रेट है। ठीक है? जाने दे, तब बोलेरो ही भागी मारो। अब ले तोरे मुतवा से लग रही, अबे कहाँ से तोरे हगवा से लग गई? सोचत रहे के पैसा देई, सोचत रहे पेशाब के बहाने चला जाब, हो ले भाई। हाँ। आखिर ना मानता तो 10 रुपये जहाँ 5 रुपये दे जाए। देखा, ऐसा बहुत मनई आई गएन, उल्लू बनाए बनाए चला गएन, मगर अब उल्लू न बनाए पउबे, समझे? हियाँ बैठे है, ऐसे ना आई, सुलभ शौचालय खोल के बैठे है। मजा आएगी। ये सुलभ शौचालय कतहु ना देखे रहे, एकदम मजा आएगी। अरे हे, हे, हियाँ आवा। अरे तो हम पनिये के डाले, जा पानी डाल, भाग। पूड़ी कचौड़ी जाबे, बराते में खाए लेबे, डरियाए के उबे, हियाँ गंधवाई चला जाबे। हमका पकड़ के रोक लेते हा तो, हाँ? एमे पनियो नहीं डलवाई दे। 120 रुपया लागे, ओका देहे जा। हग के आई ना तो पहले पैसे दे दे। जात ही, आवत ही। अरे, अरे का भा हो, परमाणु बम गिर गया का यहाँ? यार तुम कुल्ला करे बैठे हैं, का करते हैं राजू? अरे तू ना समझवा यार, 3 दिन से गा ना रहे हैं ना, इसीलिए बहुत तेज तेज होता है। जल्दी करा यार, इतने में तो पूरा गांव निपट जाता है, जितनी देर तू हम बैठे हैं। अरे यार, अबे 2 मिनट और रुका। अरे, अब का तका यार? अरे यार, जब जब प्रेशर बनता तू बीच में टोक देत है। ऐसे है तू अब जल्दी से बहरे निकल जा। अब हमार दीवार तो एकदम चिरिक जात बाटई। हम दोबारा दीवार ना जोड़ाई पाउब। निकला। तू तो जैसे बम फोड़ देत है, भारत पाकिस्तान का लड़ाई के जंग छिड़ गई बाटई। निकला बाबा बहरे से। ऐसे करा, पहले हमें लाई पानी डाल दा। और यार, हमें एसी ओसी ना लगवाया है। ऐसे है कि शौचालय में चाहे हम एसी लगवाई या ना लगवाई, ई सुलभ शौचालय हमारा है। हम लगाई या ना लगाई तोसे मतलब नाई ने। पहले तू हग ले, तब बात करता ज्यादा ठीक रहा। जाए दे, बहुत तेज अर्जेंट, बहुत। अब एक जने अंदर बाटे न, अगर दोनों जने एडजस्ट होइ चाहत हो, तो जा एडजस्ट होइ जा। ओ, अरे चुप रहता राजू। हम जाते हैं, जा। अरे भैया, ओमा से निकल जाता, तोहरे चक्कर हमार एक कस्टमर चला गया। अरे भैया, तू निकल आवा, हम तोहरे गोड़े गिरते ही, तू बहरे निकल आवा। आह, मजा आ गई यार, मजा आ गई। अरे निकल आवा भैया, हम इतनी बेर से बहुत परेशान है तोहरे पीछे, तू इतनी बेर से ओमा बैठे है, निकल आवा। भैया चला आवा, चला, माला वाला लेता आवा इनका। कितना का? अरे तू अब पदम वीर चक्र जीत के आई है ना, तो माला वाला चढ़ाई दे। अरे सरवा इतना गंधात बा, पूरा लैट्रिनिया ससक गई बा। हमका लागत एकरे बरे जेसीबी मंगावे के पड़े। अब कैसे निकले ई? चला, अब एक टाली खाद नाई रही है, चला खाद होइ गई तब, चला होइ गई।